अरे कल्लू क अम्मा, आप तो एकदम खूबसूरत लागत हो, गजरा वजरा बानी, उतना अच्छा लागत है गजरवा तहार कि का बताई, एकदम 20 साल के लागत हो। मैं तो मर गई, इतना खूब सुंदर लागत है हम का। प्रभु आप बसो वृंदावन में, मेरी उम्र बीत गई गोकुल में। प्रभु आप बसो वृंदावन में, मेरी उम्र बीत गई गोकुल में। प्रभु रास्ते में बाग लगा जाना, फूल तोड़ूंगी तेरे माला के लिए। प्रभु रास्ते में बाग लगा जाना, फूल तोड़ूंगी तेरे माला के लिए। प्रभु आके दर्शन दे जाना, आँखें तरस गई है दर्शन को। प्रभु आप बसो वृंदावन में, मेरी उम्र बीत गई गोकुल में। देखा तो भैया लोग, बहनी लोग, जाए रहा बाजार, हमारे रक्षाबंधन आवत है, लेकिन एक नहीं कल्लू बप्पा, अन्ने कुछ सुझाते नहीं है कि हाँ, कहाँ आवे है, कहाँ जाए के। अन्ने सबका मर्द लोग का सिर्फ आपन काम याद रहता है, हमें सबका काम यादे नहीं रहता है। सुबह ये खाए लीन है, निकले है, अब पता नहीं कहाँ घूमत है, टहरत है, न बताएन ना कि आज दोपहरे चले के है, सर सामान लेकर रक्षाबंधन आवे वाला है। अब का लेके चली जाब भैया हियाँ? न एको कपड़ा है, न चुरिया है, न गहना है, न और कुछ है। अरे जाबे सर सामान लियब, कपड़ा लत्ता लियब, रक्षाबंधन लियब। चार ठो लड़के हैं उनके यहाँ, कहिया बुआ आई गइन, बुआ आई गइन, मर मीठा को लेके फिरी, लेकिन ना कुछ सुझात नहीं है। ये बड़की जिज्जी का बड़बड़ाए डारत है, अकेले चली देखी तो का बात है। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी का अकेले अकेले बड़बड़ात हो? अरे का बताई दखिनहा बहिनी, बैठो। अरे बैठे तो बैठबे करे बड़की जिज्जी, लेकिन हम सुने बड़बड़ात रही जात है, ऐसे तो हम लाओ देखी का है बड़की जिज्जी का बड़बड़ात है अकेले। अरे दखिनहा बहिनी, तुमसे कुछ छुपावे तो है नहीं, जानत हो त्योहार आवे वाला है रक्षाबंधन, तो है कल्लू बप्पा कहना कि सौकेरे आयो, चले खैबर बाजार, तो है देखाए नहीं पड़े, तो है कहत रहन कि पता नहीं कहाँ चला गए हैं। हाँ बड़की जिज्जी सही कही, त्योहार तो आ ही चुका है, रक्षाबंधन की तैयारी जोरों के साथ है। अब हमहू जाए है बाजार एक दिन, लेकिन अभी पैसा कौड़ी व्यवस्था नहीं हो पाए, जैसे पैसा कौड़ी व्यवस्था हुई तो जाब हमहू सर सामान लावे। अरे झुरई पापा एक दिन फोन किया रहे तो उनसे बताए ना कि सर सामान लेक है, तो कही ना ठीक है, सैलरिया मिले दे तो लगाए दी, अब जाइयो अपन चूड़ी ले लियो, कंगन ले लियो, सर सिंगार ले लियो और धोती ले लियो, एक ठो दू ठो बढ़िया, और मर मीठा लेके चली जाइयो बैटरी वाला रिक्शा के, और रहियो दो चार दिन बांध के चली आइयो। तोहरे ठीक है बहिनी, भला रोकते टोकते तो नहीं है, टाइम टाइम से पैसा कौड़ी लगाए देते, भले अपना नहीं रहते, लेकिन सब सिंगार पूर के रहते। अब यह हमारा देख लियो, कौनो सामान लिए खोत है तब एक महीना तक कर रहे रहो, कर रहे रहो, तब एक दिन चलबो करी है, अब हो चली है तो थोड़ा बहुत ली है, आधा तिहा बाकी कर दिए, कहीं अभी पैसा नहीं है, बाद में जो ई है वो है, दुनिया भर का बहाना बनाए के ओकरे बाद लेके चला आवत है। अरे बड़की जिज्जी जनते ही हो, घरा भले नहीं रहते हैं, लेकिन शौक सिंगार सब पूरा करे रहते हमार। कौनो चीज ऐसा नहीं है कि जोने खातिर तरसक रहे। अब फोन करी थे कि हाँ, ये सामान चाहिए, तुरंते पैसा लगा दिए थे। और जाए थे आधार के सिस्टम चले है, जनते ही हो, तुरंते आधार से निकाल लिए थे। भीड़ भाड़ रहा था बैंक में, तो नहीं तो बैंक को ज्यादातर निकाली थे। अबहीं 5-6 महीना पहले एक ठो झुमका लेके आए हैं 50-60 हजार रुपया के। और फिर हमरे भतीज के ब्याह ठना है, तो हम कहना कुछ ना कुछ ले दिहो हमें खातिर। तो कहना ठीक है, जाइयो लहंगा वहंगा लाई लियो 8-10 हजार के। तोहरे ठीक है दखिनहा बहिनी, बाकी हमारा सबका तो करम फूट है, एक एक सामान खातिर तरसक रहत है। अब वह देख लियो, सुबह कहे ना कि जल्दी आओ, वहीं तक दिखाई नहीं पड़े, मैंने का बताई। आवे दियो, आज तो उनके भद्रा बनाए दिया भाई। ठीक है बड़की जिज्जी, चली, लड़कों के टाइम हो गए, स्कूल से आई गई, अब कुल हेरत हुई, खाना पानी मंगिहैं। हाँ ठीक है, चलो दखिनहा बहिनी। देखा तो बहिनी लोग, भैया लोग, दादा लोग, दादी लोग, दखिनहा बहिनी के कितना बढ़िया है। उनके आदमी मानत जानत है, हमरो आदमी है, लापतागंज में घूमत है, कोनो फर्के नहीं पड़त है। आज तो लागत है मोटकी हमार गुस्सान ही का। कुछ ना कुछ जुगाड़ बन पाई, नहीं तो आज तो भद्रा बन जाई हमार। चली कुछ दिमाग लगाई, नहीं तो आज गड़बड़ा है। कल्लू कम्मा, हे कल्लू कम्मा, तैयारी हो? आई गयो, आई गयो, बड़ा जल्दी आई गयो। जाओ घूमो टहरो, कौन फिकर थोड़ी है तुम्हें, कोनो बात की चिंता है? सजो हमहू बनाए के दे दिया तो खायो। अरे बाप रे बाप, ये तो मोटकी के गुस्सा सतवे आसमान पर है, अब दिमाग में लगावही पड़ी, नहीं तो आज तो भद्रा बन जाई हमार। अरे कल्लू कम्मा, आप तो एकदम खूबसूरत लागत हो, गजरा वजरा बानी, उतना अच्छा लागत है गजरवा तहार कि का बताई, एकदम 20 साल के लागत हो। आज तुम्हें देखे के बाद में वो दिन याद आवत है जब हमार सबके शादी भय रहा। सही हो कल्लू बप्पा, सही कहा तो। अरे कल्लू कम्मा, तहार कसम, तुमसे भला हम झूठ बोल सकी थे? मैं तो मर गई, इतना खूब सुंदर लागे थे हम का। चलो भैया, भला भैंस पानी में जाए से बाहर तो आए, जान तो बचा। अरे कल्लू कम्मा, तो कुछ कहत रही हो तू? नहीं, नहीं, कुछ नहीं कहत नहीं। अरे है कहत नहीं कि खाना वाना खाए को खाई लो, चलो बजरिया घूम आवा जाए। अरे कल्लू कम्मा, वही खत्ती तो जल्दी से आए ना घरा। जाओ पैसा कौड़ी निकाल लो, चलो चली सामान वामान ले आई थे। ठीक है कल्लू बप्पा। देखा तो भैया लोग, बहनी लोग, मेहरारू का तिनका भर तारीफ करो, बस सब कुछ भुलाए जाती वे। चली हमहूँ आपन फुरफुरिया लइके मोटका का घुमाए लई बर बाजार। आज तो बच गए हैं। हे कल्लू बप्पा, अब हम कैसे लागी थे? अरे ये सड़ियन तो और खूबसूरत लागत। सही में? हाँ, एकदम सही में। तो कैसे चला जाए कल्लू बप्पा? सोचन तो रहा अपने फुरफुरिया से चले का, लेकिन उम्मन कुछ गड़बड़ी है, सोचे रास्ता बिरास्ता में खराब ना होइ जाए। तो चलो घिर्राऊ का है बैटरी वाला रिक्शा बुक कराए के फिर चला जाए, फिर भाग जाए। हाँ कल्लू बप्पा, वहाँ ठीक है, सर सामान भी रख लिया जाए, सब्जी पानी सब लाद लिया जाए। चलो तो फिर। आओ ठीक है, आओ जल्दी जल्दी। देखो भैया, आज बालों में बाल बचन है। चली थे आज गोलगप्पा खाबे पेट भर के। तो भैया लोग, बहनी लोग, जेका गोलगप्पा खाए को जे आओ मस्किनवा मिलो और सब जने मिलके साथे गोलगप्पा खावा जाई। अगर हमारी वीडियो अच्छा लाग तो लाइक, कमेंट, शेयर करके चैनल का सब्सक्राइब जरूर करें। धन्यवाद।